अब अतनी बड़ी होइ गई बिटिया, अपने हाथे तेल फुलेल लगावा करउ। अरे अम्मा, जब तक है, जब तक तो वही लगाई दे, हाँ, नहीं तो फिर अपने हाथे तो लगवाई न कहा। अम्मा, ए अम्मा। हाँ बेटवा, बोलू। ए अम्मा, 200 रुपया हुआ तो दइ दियो, आज कॉलेज में इमरजेंसी हमका काम है, फाइल खरीदे का। अरे बेटवा, 200 का, 2000 लइ ले। अम्मा, अगर भैया का 200 रुपया दिया हो, तो हमहू का दिया। तोहू का चाहिए? हाँ, हमहू का चाहिए। आखिर हमहू तो पढ़े जाइत है, हमरे खातिर तो फीस लागत है, हमरे खातिर तो खर्चा पानी लागी। ए बहिनिया, जब हम मंगबे तब बहिने तू मंगिहा, आय? अच्छा ठीक है, दूनो जने लड़त ना जाओ, ठीक है, हम 500-500 रुपया दूनो जन का दिहे देइत। अम्मा, ओए अम्मा। का है रे? अम्मा, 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 खोपड़ी खाए, आय? अरे अम्मा, कहित रहन कि घास लायन है कि कहाँ डार दई? हई जा कटाऊ, तुमका ई नहीं जान परत कि घास लाए के चारा मशीन में काटे का परत है, हैं? आया हमसे पूछे, चारा का तुम्हरे बाप मरि गए जौन कटिहैं, आय? कि तुम्हरी महतारी जौन मरि गई, आए के कटिहैं, आय सरगनाथन से? अरे अम्मा, बढ़िया जवाब दिहे। जौन इनकी अम्मा मरि गई जौन, आय, मुर्दा उखाड़ के हड्डी वड्डी लाया, कह दे अम्मा चारा काटा आए। हाँ। ए बहिनिया, हमरे अम्मा खतम होइ गई, हम तो बचपने से देखा नहीं न, हमरे मरी अम्मा खातिर ई बिध काहे बोलतू आय? बिचरिया, उनका कौन गलती है? चलो, अब तो ई दुनिया में हइये नहीं ना, फिर भी उनकी खातिर ई बिध ना बोला करो तुम पंचे, हमरे दिल में बहुत लागत है। ओ हो हो, एकी दिल में बहुत लागत है, बहुत लागत है। जौनी महतारी के तो देखे नहीं, कही बिध हमार महतारी कही बिध का नहीं ना, उका का जाना कही बिध के नहीं, कही बिध के नहीं लागत है बहुत। मरी मरी चले गए हैं दूनो के दूनो, महतारी मरी गए, अब बाप हमसे बियाह कर लीस, वहाँ मरी के चला गए। इनका हैजा गड़ाऊ के हमरे माथे राख के चला गवा। चलो, चारा काटी के, भैंसिवा के यहाँ चारा पानी करके, आ चुपचाप दुकान पे यहाँ चले जा, दुकान संभारो जाए। अच्छा ठीक है अम्मा, जाइत है घास काटी के लान, भूख लागे, पहले खाना तो दइ दे, फिर हरेरी काटी के कतरी के हम चले जाबे दुकान है। खाना? कौन खाना रे? संझा के खाना वाना मिली, अब सुबेरे चाह पराठा तोहिका लिलाई दीन गवा, 75 बार तोहिका लिलावा ना जाई। हाँ, नहीं तो खाना खवाई इनका हम बनाए के। सुबेरे लिलाई दीना चाह पराठा, और संझा के लिलाई दिया बा, दुइ टाइम बहुत है। दिन भर तुमका खाने थोड़े को खवाई। जाओ दुकानी पे यहाँ। अरे वाह अम्मा, सौतेल बेटवा कही बिध झाड़े हैं। अच्छा चलो ठीक है अम्मा, जौन मन हो जौन करत जा, हमका पहले पैसा दियो, हम जा रहन कॉलेज। चला बेटा, हमार बाबू, पैसा लइके आइत है, खाना वाना खाए के तब जाए कॉलेज। पढ़ाई करत हमार बेटा, मेहनत ही करत है। जा, जा, हरियरी काटि लई, हरियरी काटि के चले जाई दुकानी पर का, लागत बहुत जोरन से भूख। ये अम्मा, हमहू खातिन 500 रुपया लाया। आज जाबे स्कूल है ना, त हमहू अपनी सहेलिन का खवउबे, रोज हमारी सहेली हमका खवउती, आ हमहू खाबे। आज का हमार महतारी होतइ, त का यही बिधि करतइ कि भूखन बिना खाए पिए। अबहिन बता, सुबेरे से खाली चाह एक पराठा दइ दिहिन हमरी महतरिया, अब गएन घास लावे, अब चारा काट के भैंसी के चारा दीना, तब अबहिन खाना ना मिली, दुपहरी होइ गई। अब बताओ, भूखन अब जाई दुकाने पइहाँ, पूरा दिन काम करी दुकाने पइहाँ, वही के बाद संझा कइहाँ कहूँ हमका जौन है खाना दिया है, का भूख नहीं लागत है? और वही के बाद दुकाने पर रहित है, तब 1-1 रुपया का हिसाब वही में से लइ लेती हैं। आज का हमार महतारी होतइ त का यही बिध करतइ? मनई सही कहा, सौतेल महतारी सौतेली नहीं होत है, लेकिन हमरे बप्पा वही बिध के पूरी प्रॉपर्टी, जगह जमीन सब इनके नाव करिके चले गए हैं। जब देखो, जब देखो, जब धमकी द्यावा करिहैं कि घर से बाहर निकार द्याब तुमका। चला दुकान है तो जाइन का पारी, हुआँ कुछ खाइ नहीं सकी, 2 रुपया का वहू में एक एक हिसाब संझा का लइ लेती। जाई दुकान है चले जाई। लिया, खाइ लिया, जाओ खाइ के पानी पी लिया, फिर जा अपने अपने कॉलेज का, अपने अपने पढ़ाई लिखाई का। अरे वाह, अम्मा तो खाना कई रकम का बनाइस। देखा, सूखी सब्जी, गीली सब्जी, और यही मइहाँ दही रखे, रोटी रखे, और यही मइहाँ चावल रखे, राजमा का सब्जी, दाली, और यही मइहाँ रायता। का रे, हाँ, बनवरीवा, हमरी बिटिया का, हमरे लड़िका का यहाँ टोना लगाई है खाना मइहाँ। का हमरे सौतेले भाई, हैं? तुमसे देखा नहीं देखी जात हमारे पंचन खाउब पिउब? अरे नाही बहिनीवा, ऐसा काहे कहा था? ए अम्मा, हम नजर नहीं लगाइत, जाइत रहन दुकानी पइहाँ, काहे के रहा कुछ संझा के ले अउबे वैसे से साग सब्जी। तोहिका साग सब्जी खरीदे के जरूरत नहीं ना, संझा कइहाँ जत्ता गल्ला में पैसा आवे, 1-1 रुपया के हिसाब हमरे हाथे में धरिस हुआ है। साग सब्जी हम अपने मन मर्जी से मंगाई ले आवे, समझ गए? आवा बड़ा साग सब्जी, बड़ा घर का मालिक बना है। अरे ए अम्मा, अबे बर्तन वर्तन जब निखरे हैं खाना वाना बनावे का, वो कह दिया भैया का धोई दिया तो जाए, को करी आखिर घर में ई सब काम? हाँ रे बिटिया, ई तो सही ध्यान देवाए, नहीं आखिर ये चला जाई दुकानी पर, तो को करी, हम तो दिन भर आराम करी था। अरे ये का कहतो बहिनी, बर्तन वर्तन तुम पंचे धोई लिए, मेहरियन का बिटिवन का काम आही कि बर्तना हमहिन धोई? अच्छा, बर्तन न धोई, राजा सेठ की तरह बैठ के खाई, बर्तन धोई दे, उकी बाद जा फिरी, समझ गई? नहीं तो ध्यान रखिस, घर खेती सब हमरे नाम है, निकाल के फेंक दे, अब एक मिनट में यहाँ रहो जाए, फिर जहाँ मन हुए जहाँ। ये खड़े रहा, बर्तन लइके आइत है, फिर धोए डारो। बता भला, इतने बुरे दिन आइ गए कि बताओ, बर्तन हमहिन से धोवइहैं। अरे दुकानी संभाल लेइत, घर के घास पाती ले आइत, चारा पानी कर देइत, घर मा एक काम कऊ नहीं छूता ई बीत के, तो बहिरवारी काम कर देइत, अब घरहू काम करइहैं। ये रे बनवरिया, बर्तन वर्तन धोए के धई दे, तब जा। अरे अम्मा, ई का भैया से कराउतू है? आय, बर्तन वर्तन तो अपन बहिन या तू पंचे कर सकतू है, बहिरवारी काम तो भैया करता ही है। अब तोय ज्यादा ना अपने सौतेला भाई का साइड ना लिया, नहीं तो के बताउब बहिन अच्छे से। और जा, खड़ा खड़ा मुँह का देखा, धोई ला। अच्छा ठीक है अम्मा, जाई तो धोए के धर दई तब जाई। ए अम्मा। का है बिटिया? हे अम्मा, एक आइडिया हमरे दिमाग मा सूझा है। आखिर घर के चौका बर्तन रोटी यह तोहिका करे के परत है। हम तो एक काम करित नहीं, तो एक आइडिया सूझा, यह तोहिका ना करे के परी, फ्री का काम होइ जाई। अच्छा बिटिया, ऐसी कौन नौकरानी मिल जाई? अरे अम्मा, यही सौतेल बेटवा का अपने बियाह न कराई दे, कौनो गरीब घर से लड़की ले आ, बढ़िया बियाह कराई दे, बढ़िया नौकरानी बन के ऐसी वैसी नाच नाच पूरा दिन काम करी। आ जौन तोर सौतेल बेटवा है, दुकानी पर काम करके कमाई के दई, हम पंचे तीनों जन के जिंदगी ऐस मौज के कटी बढ़िया। हाँ, घर के जौन चौका बासन तोहिका करे के परे, यह ना करे के परी। हाँ रे बिटिया, आखिर सौतेल बेटवा हमार बड़ा होई निगावा बियाहे लाग का, तो इके बियाह कराइन दई। आ इके बियाह में खर्चा खराबा तो हमका करे के नहीं, कोर्ट मैरिज कराई दई, बस छुट्टी। अरे मान गन चमेलिया हमार बिटिया, तो हमरे पानी प गई है पूरा। आज से हम लड़की देखब शुरू करे देइत है। हे भगवान, बहुत जोरन से भूख लागी है, लेकिन महतारी हमार खाना दई ना हमका। एक बार दई दई तो दोबारा दई ना। बनवरीवा। लागत शरम आई गए बर्तन धोआवे में अपने सौतेले बेटवा से। हे बनवारी, एक बात है ना, बर्तन वर्तन छोड़ी दिया, आज दुकानी पर जाए के तुमका कौनो जरूरत नहीं ना। काहे अम्मा, दुकानी पे तो जाइन का परी ना, सब कस्टमर आवे लागे होइहैं। आखिर राशन पानी, तेल, साबुन सब हमरे दुकान से लई जात, एक्कै दुकान है चौराहे पर। अरे बनवारी, एक दिन न जाई तो का होई जाई? अरे हमरे भईकारा, तुम्हरे फायदा का बात है, अम्मा महतारी बताई रही, सुन तो लियो। अरे बेटवा, हमरी बहिनी से बात भई, एक लड़की लगाए तुम्हरी ताईं, आखिर बियाहे के उमर होई गए, तुम्हरे बाप रही नहीं गए, सारी जिम्मेदारी हमरे ऊपर सौंपी गए हैं, तो आखिर बियाह न करे के परी? आ तुम्हरी बाद फिर बहिनियों का नंबर आई, तुम्हरी भाई का नंबर आई है, तुमका बियाह के तो आखिर करेन का परी ना, तो बियाह कर लियो बेटवा हो। बियाह? नहीं अम्मा, हम बियाह वियाह ना करब। ई का कहत रिया बेटवा? हैं? आखिर बियाह तो करइन का परी। गाँव समाज का कही, हमका थूकी ना मनई। यहाँ कही कि सौतेन महतारी, लड़िका कहिया बियाहो नहीं करत, बियाहे लायक लड़िका 20-22 साल का होई रहा है। हैं? हमार टोला मोहल्ला गाँव गतरी में हँसी उड़ाई है, थू थू कराई है अपनी महतारी का। अच्छा ठीक है अम्मा, जस कहा तू हम कई लियाबे बियाह। अब आए ना भाई करा लाइन पा। बस बेटवा बस, आ जाए, चलो देख आई चलो लड़की फिर। ठीक है अम्मा, चली था। बहिनी देख लिया भाई बिटिया अपन पूछ पछोर ले जौन पूछ पछोरे के होए। बाकी बहिनी पहिले हम साफा बताए देइत बहिनी, कुछ दई ना पउबे समधिनी। काहे कि भाई देखा हमरे बुढ़ऊ अब कमात धमाती है नहीं ना, खेती पाती ज्यादा है नहीं ना। चार ठई बेटवा हमारे जौनन के हम शादी ब्याह कर दीना है, इनकी भौजाई अउती चार ठई, अपन घर अपन अलग अलग लिहे, सब जनी बंटवारा कई लिहे। हमहू अपने बिटिया के यहाँ आखिरी बची बियाह कौनी तना बहिनी कर दियाबे, बाकी दान दहेज न दई पउबे, बहुत गरीब है ना। अरे समधिनी, दान दहेज के कौनो जरूरत ही नहीं ना, बस खाना पीना बनावे आवे के चाहिए, रोटी चौका बर्तन करे आवे के चाहिए, हमारा घर दुआर संभाल लिया, का करे का? आउ का भौजी का हमारी कौना हुआँ नौकरी चाकरी करवावे का है? अच्छा भौजी का नाव का है? नाव बिटिया संगीता है। अरे वाह, नाम तो बड़ा बढ़िया है, देखइयो सुने में सुंदर लगती हैं। बस यह शुक्र मनाई था भगवान से कि जौनी तना हमारी बेइज्जती हमार महतारी बहिनी करा करत, हमारे दुलहिन का ना करे भगवान। सब कऊ बोलत, जहिका बियाह करे वो कुछ पूछता ही नहीं, खाली यहाँ सासै नंद बोलत है। मनसेधू जौन बनाए वाली तो कुछ पूछती नहीं। तो बिटिया फिर ठीक है, अपन खाना दाना बनावे तो आवता है? हाँ सासू अम्मा, हमका सब खाना दाना बनावे आवत है, सब काम धंधा करे आवत है। आओ भौजी, आओ, लगावे निरावे सब कुछ आवत, सिलाई कढ़ाई आवत है? हाँ नंदरानी, सिलाई कढ़ाई सब, सलवार सूट सी लईत है, ब्लाउज सी लईत है, आओ लगावे निरावे आवत है, सब कुछ करे आवत हमका। सब कऊ पूछे ले आत, हमार मनसेधू कुछ नहीं बोले न पूछे, का जानी त कसा कहे। बहिनी में महतारी का लाए पूछावे खातिर। अरे एक बार अपन बोल तो सुनाई देती कम से कम। चलो बहिनी फिर रिश्ता अपन पक्का ही समझो। अरे लड़िका वो कुछ पूछे चाहे हमार बिटिया से पूछ ही सकत है भाई। अरे लड़िका का, लड़िका तो अपने जतना हम कही तो वतना ही करी। का हमार महतारी के बात थोड़े अपने टारत है लड़िका। पूछे के तो बहुत मन रहा, लेकिन अम्मा हमका पूछे दिया है तब ना, अम्मा परमिशन न दिया है। चला कौनो बात नहीं, बियाहे बाद यही है तब तो बतलाए लिया भाई। चलो फिर ठीक है, डेट वेट अपन पक्की करा, कोर्ट मैरिज कर लिया बहन जी, काहे कि तुम दान दहेज दई न पइया, बियाह सियाह हमका करे के नहीं, सीधा कोर्ट मैरिज करो। का कहे बहन जी, कोर्ट मैरिज? अरे बहन जी, अब गरीब हन, लेकिन बियाह सियाह कर दे तो चार ठई बरात आई जात, मनई आई जाती, खवाई तो द्याबे करी ना, कुछ दइ लइ पाई तो खाना खुराकी, तो एक खुराकी खाना बरातिन का तो खवाइन दई, तो हमरे दुआरे बरात आई जात है तो। देखो भाई बहन जी समधिन, अगर तुमका बियाह करे का, बरात मंगावे का है, तो एक काम करो ना, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी, वॉशिंग मशीन, अउ डबल बेड, गोदरेज, अलमारी, अउ 50,000 रुपया तिलक, 50,000 बरिच्छा, अउ 50,000 जौन है कि अगवानी, ई सब धई दिया, सोने का अंगूठी, चैन हमरे लड़िका खातिन, अउ एक स्प्लेंडर गाड़ी। अत्ता अगर तुम्हरी औकात है दिए के, तब तो फिर बरात लइके आई, नहीं तो फिर बरात लइके का अपन बेइज्जती करावे खातिन अउबे? आखिर हमार बराती सराती ना देखिहैं सब, हैं? तो यही खातिन कही चुपचाप, ना तुम्हार लागे ना हमार, सीधा कोर्ट मैरिज करा, बिटिया का विदा करिके हमरे घरे भेजौ। नहीं फिर हम रिश्ता कैंसिल करी, नहीं करे के हमका, ढूंढ लिहा जाए कहूँ बरात वाला। बरात लइके अउबे तब हमरिन थ्वारे आखिर, हैं? बराती न कहिहैं कि कुछ नहीं मिला धरा। इससे अच्छा बराते न मंगाओ तो न कहे वाला सवाले न उठी। नहीं, नहीं बहिनी, बात तो सही कहे हो। चलो फिर बहिनी, कोर्ट मैरिजे कर दिया, अब जैसा आप लोगन का इच्छा हुआ फिर। हम जानी थे संगीता के तो बहुत तकलीफ होई रही, लेकिन का करें, वो माँ महतारी अच्छा फंसाई दिहिसी। तो ठीक है बहन जी, राम राम, अपन चल रहे ना, अब जाए के अपन कोर्ट मैरिज काल कोर्ट में मिलो, अपन जौन है कि लड़की विदा करो। का अम्मा, काहे कोर्ट मैरिज खातिर हाँ करो? अब अतना गई गुजरी होई गई, कोई बरात नहीं मंगाई सकत तू? अब देख नहीं लेते बिटिया, आई बरात मंगावे के तो हमरी इच्छा रही, लेकिन काती बरात मंगउबे तो का हमार बेइज्जती ना होई? दान दहेज ना दिए के परी फिर, कहाँ से लउबे बिटिया? तोर चार ठे भाई भौजाई हैं, तन वही अलग हैं, एको रुपया के सहयोग करती नहीं ना, बियाह हम ना करिहैं, तो कही के माथे आखिर बरात ठानी दई? अरे तो अम्मा, रिश्ता ही ना कैंसिल कर दिया तू, ऐसे मनइन से कौन फायदा? आखिर दुई पक्ष के बात माने जाए के चाहिए ना। हे बिटिया, तोर बात तो समझित है, लेकिन ई समधिन का खेती पाती मजबूत है, घर दुआर है, सब चीज है, ऐसे रिश्ता कहाँ मिली बिटिया? बिना दान दहेज के कसक शादी होई पाई? चलो कौनो बात नहीं बिटिया, कोर्ट मैरिज कर दीन जाए, फिर का करी फिर बताओ, हम तो मजबूर है ना। अपन कम से कम अच्छे घर में पहुँच जाइए, सुखी करिए, अपन सुखी जीवन बीती। अब हियाँ तो जनतू है, कहीं बीते आर पार लाग जस लाग जस लाग है। अब भौजैवा चार ठे तुम्हारी और ताना दीनी करती। का है बूढ़ा, सुना है अकेले अकेले नंदा रानी का बियाह तय कर दिया? अरे तुम्हारे चार चार ठे पतोह हैं, एको पतोहन का बोलाए नहीं सकियो? का बोलाई त? एक्का जनी आउ तू कबो नेरियातू है, कुछ कौनो काम का मदद मांगी त? हैं? हमार बिटिया ना हुआ रोटी बनवैया दिया कोऊ नहीं ना, चार चार ठे पतोह है, काहे लागे? तो काहे बोलाई? जस मन होई जस करबे बियाह। त ठीक है बूढ़ा, जस मन होई जस करो, लेकिन एक बात हमरी यादी रखियो, चारी पतोहन में एक्कौ नहीं है, 1 रुपया के हेल्प ना करबे बियाहे मइहाँ, जस मन होई जस विदा कर दिहो। देख लिहा बिटिया संगीता, यही खातिन त बियाह करब त ई सब ससुरी अबहिने से कहती, एक के हेल्प ना करिहैं, हम जानित ना इनका लीला सब का, यही खातिन हम बियाहे ना करब। बैठा जाओ सब जनी मुंह बगारी के, सीधा कोर्ट मैरिज करके अपनी बिटिया का रानी बिटिया बनाए के भेज दिया ससुरिया मइहाँ, अपन रही अपन सुखी सलकुंती से। चारी पतोह आए के हमरी बिटिया का जीवन मारे नरक बनाए दिया, नरक। जीना मुहाल कर दियो हमार, हमरे बिटिया का। हाँ, हाँ, बूढ़ा, पठाई दिया अपनी बिटिया का यहाँ। देखो का तुमका रोटी बना के ई बीत के बुढ़ापे में लीलावत। हम पंचे तो ना दियाबै एक्कौ रोटी बनाए के। कुछ ना जिंदगी में खेती बनाए, और ना तो घर दुआर बनवाए नहीं। ऐसने हम पंचे कुरिया छप्पर लिहे लिहे रही रही कमाई के खाई धरी दे। जीवन में कुछ बनाए नहीं, जब हमरी पंचन खातिन तो काहे करी, काहे सेवा करी तुम्हारी? अच्छा ए भौजाई, लड़त ना जाओ, जाने के नाही, हमरी अम्मा कहिहैं कुछ ना कहा। नहीं बनाइस तो नहीं बनाइस, कम से कम चारी जौन है कि हमरे भईवन का पढ़ाई लिखाई दीस, अपन जत्ता पढ़ाई पाइस चौथे पाँचे ले, से पाल दीस, अत्ता बहुत आए, का करे फिर, कसा करे बुढ़ापी में। हाँ, हाँ, तुम जरूर महतरिया तरफ से बोलिहो। चली जाओ, काल का विदा होई के देखित को हियाँ बोला आवत है। हाँ, ना दिया कौ रोटी बनाए के, हम ठोकी बजाई खाई लियाब। कहू के माथे थ्वारे है ना, अब इतनी टट्टा सी हन के हम बनाए खाई लियाब। हे अम्मा, न बोला कर कुछ कहू से। का करी है, जब भौजैवा शुरू से ही तनकी नहीं सुनती तो का करी है फिर? हे बिटिया, बस कौनी तना तोई काम विदा कर दे, छुट्टी पाई बस। हमार बिटिया राज करे जाए रानी बन के। ई तो चारी भौजैवा तो नरक बनाए हैं शुरू से हमार तुम्हारी। ए अम्मा, रोआ ना, रोआ ना अम्मा, नहीं हम रोवे लगबे। अम्मा, सबसे ज्यादा हमका टेंशन है कि हमका विदा कर दे आए, तो कहीं भी बनाइए खाइए बुढ़ापी भी आ रहे। हे बिटिया, हमार टेंशन ना ले, हम बनाए खाई लियाबे, कौन का तना खाई थी, अगर रोटी या साग खाई था, बहुत ज्यादा नहीं खाई था, हम बनाए खाई लियाबा करबे, टेंशन ना ले, तो बढ़िया रानी बनी के सुखी करे जाए अपने ससुरे मइहाँ। अरे मोरी अम्मा। अरे मोरी बिटिया। ए जी, हम पंचे कोर्ट मैरिज कराए के आइ गएन, कहू देखात नहीं तुम्हरे घर मा। हाँ, हाँ, बस रुको, अबे बोलाइत है, अबे अम्मा हुनका अबे स्वागत के लिए अबे है ना, निखरी है बहनिया होरी, पाछन वाछन कर दिया है। अम्मा, ए अम्मा। का रे, का जाने हम तोर स्वागत करबै? ए, नई नवेली दुलहिन बन के ना खड़ी रहा संगीता रानी, ई बासन उठा और लइके मांज डारा जाए। हाँ, ई झाड़ू लइके आए ना, पहिले पूरा घर दुआर बहार बटोर के बासन वासन मांज डारो। अरे सासू अम्मा, ई का है खातू? अबहिन त हम बियाह करके चली आए रहे ना, अउते आवत न कौनो स्वागत न सम्मान। ए भौजी रानी, हमरे घर मा ना स्वागत सम्मान यही तना करी जात है। हमार महतारी कब न सुधरी। आजउ के दिन बता, पहिले दिन हमार दुलहिन आई, पहिले दिन ही तन के व्यवहार। हे भगवान, कहाँ हमार करम किस्मत लिख दिहिनी। हमार महतारी का सोचिस कि हमार बिटिया राज करी जाए, भौजाई हमारी वही तन की, तो हियाँ बताओ नंदा सासो यही तन की। लियो, बासन मांज डारा, पूरा घर दुआर बहार बटोर डारा। अब बनवारी का सब कुछ समझाए दे अच्छे से, कानून कायदा। न तोहू बनवारी चला जा अपन घास वास काट के, भैंसिन के चारा पानी करके अपन काम धंधा अपनी कर जा। खेते में देख ले वैसी पानी वानी ना लागू है तो लगवाई दे जाए। ठीक है अम्मा। हे भगवान, हमरे मनसेधु काहे इतना डेरात ही? आ कुछ बोलत काहे नहीं न भगवान? बताओ, आज बियाह भवा, आजे के दिन बताओ, इतना काम धंधा आजे के दिन इनहुन का दे दीन न हमहू का। अरे काम धंधा तो जिंदगी भर करे के है, शादी बियाह के बाद कौनो रस्मो रिवाज होत है। हमरे समझ में नहीं आवत, हमरे मनसेधु इतना डेरात काहे? अब जात है बनवरीवा, इका तो हम हैंडल कर लिया मैनेज, तो निकल यहाँ से। ठीक है अम्मा, ठीक है, माफ कर दिया यार हमका। तुमका का अलग से इनविटेशन दिए का परी, बासन मांजे का बुलावे का परी, हैं? ई लहंगा पहंगा उतारे के धरा, साड़ी लुगा लपेटा और चुपचाप बासन मांजो। हे भगवान, आजउ के दिन बताओ, पहिले दिन हमार दुलहिन आई, पहिले दिन वही के साथ ही इतना का व्यवहार। का सोचत होई बिचारी? ठीक है सासू अम्मा, ठीक है, हम जाए थे कपड़ा वपड़ा चेंज करके फिर मांजी थे बासन। हमका माफ कर दिया संगीता, का करी, हम कुछ नहीं कह सकी था। चलो भौजी, कपड़ा चेंज कर ले, तुमका बताई दी बासन कहाँ मांजे का। ठीक है नंदा रानी। हे भगवान, बड़ा कड़ा शासन इनके घर में। हमार बिटिया चली गई, हमार बिटिया रहत रही तो खाना पीना बनावा करत रही। अब बताओ, हमरे घरे चार चार पतवाह हैं, लेकिन मरजाल के एको दिन पूछ लिए कि बूढ़ा का बनाए रही, का खाए रही, कसक हऊ, कसक नहीं रहो। एक हमार बिटिया रही, वही ध्यान देत रही। कौनो बात नहीं, बियाह करके अपन चली गए अपने ससुरी, हुआँ तो कम से कम वही के जीवन सुधर जाई। भात बनाए लई, चटनी पीस लई, वही से खाए लई, संझा को होई जाई, और वहाँ बहिना खाए ले। अब बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझे सुखी संसार मिले, मयके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। देवर राजा पता नहीं कहाँ गए। ए जी, तुमहू ना बैठ के खाए लियो बहिनियों के साथे, महतरियों के साथे। अरे भौजी, ई खाती नहीं भैया हमरे साथे बैठ के, ई तो बाद में खइहैं जब बचा कुचा, जब हम पंचे खाए होबे, हमार भाई छोटे वाला खाए होई, तब तुम दुई जने खाए बैठ के, ठीक है? तुम्हारा पंचन का कौनो अधिकार नहीं ना हमरे साथे बैठ के खाए। आज के बाद जान लियो, हमार पंचन के बराबरी ना करियो। जौन हमार बिटिया समझाइस, वा समझे रहे हो, काहे कि तुम सौतेल पतवाह आई हो, ई सौतेल बेटवा आई, समझ गई? अच्छा, अच्छा, ठीक है सासू अम्मा। तब तो कही काहे इतना गलत व्यवहार हमारे मनसवा के साथे करती हैं। भूख तो बहुत जोरन से लागी। देखा मैं यहाँ पूड़ी छोला बना लालच आए रही, लेकिन कहाँ महतरिया होरी खाए कहाँ दे हैं भाई। हम जानित हमरे मनसेधु काम करके आए, भूख बहुत जोरन से लागी होई, लेकिन बताओ हियाँ बड़ा गलत नियम करे हैं कि बताओ पहिले ई खाए ले हैं तो बचा कुचा उई पइहैं बिचराऊ। जब उनका नहीं ठेकान तो हमका कहाँ से इज्जत है वतनी। ओ भाभी जी, खाना ले आओ जरा हमारे लिए। ठीक है देवर जी, बैठो, हम लेके आए थे। सही नियम पढ़ाए ना अम्मा। हाँ, हाँ, सही तो कहे। हे जी, लियो ना खाना खाए ले चुप्पे बैठ के भीतरे में, हम जानी तुम्हारे भूख लागी। अरे नाही, इका लई जाओ, छोटका भईवा का हमरे दिया जाए, ई तो हमार रोज के काम आए, का करिहा फिरी? हे जी, हम नहीं जानित रहन कि तुम्हार सौतेली महतारी आही। वो तो आज बताइन तो पता चली है, तब्बे तो हम कही कि तुम्हारे साथे ई बीत का व्यवहार काहे करा जात है, हमरे साथे काहे? तब्बे तो जब तुम्हार नहीं इज्जत है ई घर में तो हमार काहे होई? हे संगीता यार, हमका माफ कर दियो, का करी यार, अब बचपने से हमार महतारी खतम होइ गए, फिर हमार बाप दूसर मेहरिया ला आवा, दूसर महतारी बनाए के, तो फिर अब हमार बापो बीमार आजार रहत रहा, मरि गवा, और सारी जायदाद खेती पाती इनके नाव करी गा, कागज पत्तर रखे परी हैं। और जब कुछ बोले के ज्यादा कोशिश करो तो कहिहैं घर से निकाल दिया, अब तो कहाँ का जाबे हम फिर? अरे यार, हम तो बियाहवा कराइया नहीं रहे ना, लेकिन जबरियन बियाह करीनी। अरे बियाह तो कर लिया, चला अब पछताओ ना, तुम्हार स्वभाव नीक है, बस यही में ही हमका खुशी है, कौनो बात नहीं ना। आज दुख तकलीफ झेल ले, कबो न कबो तो भगवान हमरे झोली में खुशी तो डरबई करिहैं। अरे भाभी, खाना ले आओ। जा यार, खाना लेके जा, छोटकौना बनात है। हम बाद में खाई लेब तुम्हरे साथे बैठ के, जब बची बची तो फिर जाओ उनका बच्चन का खवाई दियो, नहीं तो फिर ये बहिनी अम्मा जान जइहें कि हम पंचे हियाँ भीतरे बतलाए रहेन, तो अम्मा बहिनी दुनिया भर के बहिन बवाल खड़ा कर दिया है। जा तुम जाओ। अच्छा ठीक है, जाई तो पहले खवाई देई तो फिर और पूड़ी सेंक लेई, फिर वही के बाद ही खावा जा दुई जना। बतावा भला, ई बीत के महतारी, भाई आ बहिनी पहली बार देखा, जौन खुदे खाई लिए। बड़का भाई बेचारा दिन भर काम करे, बेचारे दिन भर दुकान पर रहे, गल्ला पानी संभारे, घरहू काम करवावे, तो बहिना उनका खाना सबसे बाद में। का करी संगीता, हमरे साथे तुम्हारी बर्बादी है, जबरियन बियाह कर दिहिनी। इतना टाइम लागे खाना लावे में? जैसन जेको जौन काम बोला करे हमरे घर में, हम तीनों माँ से तुरंत करा करो, नहीं पीटी जइहो। लिया देवर जी खाना। ठीक है सासू अम्मा, जैसन बोली है जैसन करा करबे। हाँ, तो मैं कही गिलासिया में हाथे में उठाए के पानी दिया, तो हाथे में पानी मिले के चाहिए हम पंचन का। ठीक है नंदा रानी। बताओ भला, तना अन्याय हमरे मनसेधू के साथे। हमारी अम्मा तो जान के कहिस रहे कि चलो ससुरे जइहे तो कम से कम सुखी जीवन बितइहे, हियाँ आए के नरक में बंधी गए ना। लेकिन महतरिया से कुछ बतौबे तो हमार बेचारी महतारी बूढ़ी बाढ़ी वह परेशान होई जाए। नहीं, हम ना बतौबे अपने महतारी से कुछ। ये अम्मा। हाँ, का हमार बेटवा, हमार पुतवा, बोलो। हे अम्मा, कॉलेज में हमरे साथे एक लड़की पसंद करे है ना, पसंद आए गए तो बियाह करवाए ना दियो वही के साथे। आखिर अब हमहू तो बियाह करे लायक होई गए ना, भैया बियाह करी भये, अब भैया से छोट हमहू आहिन, बीच के हमारो कर दियो, फिर बहिनीवा के बाद में करा जाई सब जने मिल के। अरे अम्मा, बढ़िया घरन का आए, सब कुछ मिली, दान दहेज पूरा घर भरी जाई। अरे भैया ठीक तो है, कई लियो, बढ़िया दान दहेज मिली, वह दान दहेज उठाए के हमका दे दियो हमरे बियाह में। हाँ रे बिटिया हमारी, अरे हमार चमेलिया बड़ा दिमाग लगाई लिया था। चल बेटवा, कहीं चले लड़की देखावे। अरे अम्मा, तू पंचे का करियो लड़की फड़की देख के, फोटो में दिखाई दे, अब देख लियो फटाफट, बस रिश्ता करे के हाँ कर दियो, बस डेट निकलवाए के ले आई तुम्हार छोटकी बहू। अरे भैया सही रही, नौकरानी तो घर का खातिन बड़के जनी हइये बड़की भौजी, आ हमार एक भौजी आई हमार फेवरेट, पढ़ी लिखी। हे जी, लियो तुम खाना खाई लियो, तुमका ज्यादा जरूरी है। हम तो एक चटारी भूखी रह लिया भाई, घर ही में रहे के, तुमका जाए के दुकानी पई। हाँ। नहीं नहीं भाई, का हुआ तू भूखी रही हो, कौनो बात नहीं ना, थोड़ा थोड़ा कमाई सही, अपन जत्ता बचा एक एक पूड़ी खाई ली, ज्यादा नहीं बचा तब। अरे तुम खाई लियो पूड़ी, हम दोबारा रोटी बनाए के खाई लिया बस सेक के। नहीं नहीं, एक एक पूड़ी खाओ यही मइहाँ, बाद में अपन तुमका खाए के होता और खाई लियो बनाए के। नहीं खाई सकी तो ना, सासू अम्मा मना करिन, कहिन जौन बचा हुआ है वही खायो, दोबारा बनायो ना। हम जानित है, हम जानित दोबारा ना बनावे दिया है हमारी अम्मा, यही खातिर तो कहित है कि आधा आधा दू जने खाई लियो, यही पेट भर के गुजर बसर करे का पारी, संझा का यहाँ मिली खाए का पूरा भर पेट। भर पेट का वहू मइहाँ तो जब घर भर खाए वही तो बाद में मिली फिरी। यहाँ बोलो बतलाओ ना, फटाफट खाओ जौन बचा खुचा हुआ है, और फिर सफाई कर डारो, गोबर और पाथी आओ। ले झाड़ू, आ सुन ले बनवारी, काल हम जाए रहन अपने बेटवा के देखवाही करे, चट्ट मंगनी पट्ट बियाह करे कहीं, अच्छे से तैयारी कर लियो, जौन जौन काम बताई धूमधाम से अपने बेटवा के बारात लई जाए के हमका। हाँ हाँ ठीक है अम्मा, बताओ का का करे कहीं? 1 कुंटल गेहूं पोसवाई लिहिस, चाउर और 1 कुंटल कुटाई लिहिस। आखिर घर परिवार रिश्तेदार नातेदार गांव गांव तरी खवावे का है, बारात लई जाए का है, चार पांच बसई करे का है, 8-10 गाड़ी करे का है, धूमधाम से बारात जाई हमरे बेटवा का। अच्छा ठीक है अम्मा, जौन जौन अपन काम बताओ खाए के अपन धीरे धीरे शुरुआत कर दही। लड़की कहाँ के आए अम्मा? वैसे तुमका मतलब नहीं, तुमका जाने के कौनो जरूरत नहीं ना, समझ गए हो? और हाँ सुन लियो, तुमसे दुल्हन से तुम्हरे ज्यादा अच्छा दान दहेज मिल रहा, बढ़िया घर के बिटिया है, हमार पूरा घर भर जाई। हमार बेटवा बढ़िया लड़की पसंद करी सी। देखियो, जब हमार बियाह तय भरा है तो कोर्ट मैरिज कई दिन सीधा कर लियो। अब अपन सगा बेटवा है तो धूमधाम से बारात निखरी है, घर में काम धंधा हम करी, घर दुआर हम संभारी, दुकान हम संभारी, कमाए के हम दई, घर भरन के खवाई, खर्चा उठाई, आ धूमधाम से बारात निके जाए रही छोटकाऊ का। हमका इसे कौनो एतराज नहीं, लेकिन कतना भेदभाव सौतेलम करती अम्मा हमारी। हे जी, कौनो बात नहीं ना, चाहे जैसा बियाह करिन करिन, तब कम से कम हम आएंगे तुम्हारे साथे, अब चाहे सुख हुए चाहे तुम्हारे साथे दुखी हुए, हम तुम्हारे साथे बितावे के तैयार हैं। चलो खाना खाई लीन जाए, फिर तैयारी में जुटा जाए, भाई देवरानी आवे वाली है तो। हमका तो सबसे ज्यादा पछतावा है कि हमरे साथे साथे तुम्हारा जीवन नरक बनाई दीन हमारी महतारिया। अरे वाह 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 वाह, पूरा सोना चांदी का सिक्का से भारी पूरी सिक्कन का गगरी भेजिस हमार समधी, कतना बड़वार घर से अपन पतोह लाई आए ना। चल हमार देवरानी बढ़िया सुखी तो रही कम से कम। अरे हाँ अम्मा, दान दहेज खूब हमार भौजी लइके आई। ओम जय बहू रानी, मेरी प्यारी बहू रानी। ओम जय बहू रानी, मेरी प्यारी बहू रानी। निस दिन तुम्हारी सेवा करबै, निस दिन तुमसे ना काम करबै। ओम जय जय बहू रानी। ओम जय जय प्यारी भाभी, मेरी प्यारी। खाना खवउबे, ओम जय जय मेरी भाभी। हाँ पतोहिया, तोहिका काम धाम करे कउनो जरूरत नहीं, हमरे घर मा ऑलरेडी हमार बड़की पतोहिया नौकरानी बनी। हमार छोटकी पतोहिया अतने अमीर घर से बहुरानी बन के आई है, त बहुरानी के तरह रही ना। हाँ सासू अम्मा, नौकरानी तो खाली हमहिन बनी है ना, हमका तो नौकरानी बना के लाई है, हमरिन किस्मत खराब है। चलो भाई, हमरी भौजी के भीतरे लइ चलो। अरे ए बेटवा, एतना दिहिन लिहिन तोर ससुर पूरा घर भरिगा। अरे बेटवा, सुबेर होइगा, जौन है कि अपनी दुलहिन का बुला ला, हियाँ बैठ के अपन खाना वाना खाया सबके साथे। हाँ, तोर भौजी बनौते होई। Good morning everybody. अरे वाह, ई हमरी भाभी मिली हमरे अम्मन के। अब ई तो एक जनी गंवार है, ई तो बढ़िया इंग्लिश बोलती फर्राटेदार। हाँ, अरे भैया, कॉलेज वॉलेज के पढ़ी लिखी बड़े बाप की बिटिया। अरे पतोहिया, आ हमरे लगे, हमरे बगलिया बैठ हुआ। भूखी होइगा होई हमार पतोहिया, सबेर होइगा हुआ, सबेरे न अपनी मइके में नाश्ता वास्ता कर लियात होई। आ बैठ हुआ है, अबे तोरे जौन है कि जेठानी, अबे खाना वाना सबके लिए तैयार कर रही, लावत होई। अरे सासू मम्मी जी, जेठानी जी अकेले थोड़ी ना कर लेंगी, हम जा रहे हैं ना उनके साथ, करके ला रहे हैं खाना बना के। आखिर मेरी पहली रस्म भी तो है आज। अरे भौजी, तुमका कुछ असम रसम करे के जरूरत नहीं ना। आवा बैठा हुआ है। हाँ, नौकरानी की तरह वही लागी है, का करे तुमका? अतने बड़े घरन से तुमका ब्याह के लावा गवा है कि वहाँ काम करे खातिर, आराम से महारानी रानी बन के रहो। अरे आ पतोहिया, आ, आती अपनी सास से बतलाए या सासू अम्मा से, आ। अरे आओ रीता डार्लिंग, सब कोई इतना कह रहा था, पास में बैठो है ना। और भाभी बता, सुबह सुबह अपने घर में चाय पीती हो कि कॉफी पीती हो? कुछ भी मिल जाए, एनीवे मैं तो कुछ भी पीती हूँ, चाय भी मिल जाए, चाय भी, कॉफी भी। मेरी शरीर इतनी फिट है ना कि मुझे कोई सोचने की जरूरत नहीं होती। मेरे सामने कुछ भी आ जाता था नाश्ता, मैं सब कुछ कर लेती थी। सही बात, इसीलिए तो मेरी रीता डार्लिंग इतनी फिट है। हाँ, मुझे पता है राजू, इसीलिए तो तुमने मुझे पसंद किया है। कुछ भी कहा, लेकिन हमारी छोटी भाभी बहुत सुंदर है। अरे भौजी, अरे खाना वाना जो कुछ बनिगा वो ले आओ, नाश्ता वास्ता। सासू अम्मा, हम तो देवरानिया से खीर बनवावे वाली रहे ना, आज इनके पहली रसम है रसोई का, तो जब ये उबे नहीं भई तो फिर हम खीर बना के ले आए। अरे वाह जेठानी जी, जेठानी जी हमारी बहुत अच्छी हैं। देख लिए सासू मम्मी, हम कही तो रहन ना कि आज हमार पहली रसोई है रसम, नहीं जाए दियो किचन में। देख लिए हमारी जेठानी हमारी बदल दी, खुदे खीर बना के ले आए मीठे में। अरे कौनो बात नहीं भाभी, जौन लाई चुपचाप आराम से खाओ, एंजॉय करो। लियो खा जाओ सब जने। अरे हमारी जेठानी प्यारी प्यारी दीदी इतना मेहनत करे, आओ ना बैठ के हम सबके साथ खावाए। हमारे जेठ जी कहाँ गए, वो नहीं दिखाई दे रहे। अरे वाह, कम से कम हमार देवरान तो समझिस ही। ए देवरानी जी, तुम खाओ, हम पंचे बाद में खाई लेबे, हम तुम्हार जेठ जी, हम पंचे हरदम में बादिन में खाई थे सब जनन का खवाए के। ओह अच्छा, ऐसा है, चलो ठीक है, आज के बाद हम भी बाद में ही खाएंगे। अरे पतोहिया, तोहिका बाद में खाए कौन जरूरत ही? हम तो बाद में खाबे करिहैं, इनका पंचन का दर्जा यहाँ है, और तोर दर्जा एकदम ऊपर है घर में, ठीक है, समझ गई? इनके तोर बराबरी कौन मुकाबला है, तने बड़े घरन के बिटिया तो आई। सही कहिन सासू अम्मा, हमार इनके कौन बराबरी। भैया ढेरन सोना लादी के लइके आई, ढेरन सर सामान लइके आई, हमरे मायके से तो कुछ नहीं मिला भाई, तो फर्क तो रहबे करी। तो इन लोग के चाल ढाल से कुछ तो समझ में आया, यहाँ कुछ तो गड़बड़ है। बता, हमारी जेठानी को कोई इज्जत वैल्यू नहीं है, हमारे जेठ की भी कोई इज्जत वैल्यू नहीं है, उनको कोई पूछ ही नहीं रहा कहाँ गए हैं वो, बस सब घर भर खाने में जुटे हैं। अच्छा सासू मम्मी जी, आप लोग खाइए, हम अभी किचन से आते हैं, थोड़ा काम है मुझे। अरे रीता यार, खा लिया, नाश्ता वास्ता कर लिया, कहाँ जा रही हो? नहीं नहीं, आप लोग खाओ, हमका थोड़ा जरूरी काम है। हे जी, आज खीर बनावा है, बासन मांज लई तो फिर बैठ के खावा जाए। का करी यार, गन है खेते पानी लगावे, भूख तो बहुत जोरन से लागी, लेकिन अब बिना वी पंचन के खाए कहाँ हमका मिली? बताओ भला, ऐसा अन्याय जेठ जी के साथ, जेठानी जी के साथ यहाँ होई रहा। का करिहौ फिर, ई तो शुरुए से ई घर में चला आ रहा कि जब तक सब जने घर भर खाए नहीं लेती, जब तक ना हमका खाना मिलग ना तुमका। और जबकि सबसे ज्यादा मेहनत हमहिन तुमहिन ई घर में करी थे, पूरे घर के काम धंधा हम करी, बाहर के दुकान सुखान तुम संभारो। का करिहौ फिर, खाए लिए दिया बहन, तुमका दे दिया बहन, दिया तो देख लीन महतरिया, तो दुनियन भर के बवाल खड़ा कर दिया है, हजारन गारी दिया है बहन। हाँ ठीक है यार, थोड़ा इंतजार कर ले, कौनो बात नहीं। अच्छा तब तक बासन धोई दिए, दुई जने साथे बैठ के खीर खावा जाई फिर। अब इन सबको घर भरन के लाइन पर हमहिन के लावक पड़ी। बाबुल की बहुत ही लाडली थी, ससुराल कदर मोरा जानी ना। बाबुल की बहुत ही लाडली थी, ससुराल कदर मोरा जानी ना। हमका देख देख संगीता के ऊपर तरस आवत है कि हमरी वजह से इहू बेचारी घर में कौनो इज्जत नहीं ना। इतना बड़ी आए मगर बड़ी का मान सम्मान कौनो नहीं घर मा, नौकरानी बन के रहि गए बिचारी। जेठ जी और जेठानी जी। का है देवरानी जी? खीर पसंद नहीं आई का? नहीं, नहीं, जत्ता कह रहे ना, ध्यान से सुनत जाओ। अब अतना बहुत नौकरशाही होइ गए। अब करिहैं नंदा चौका बर्तन, और सास खाना बनइहैं। अब जौन हमरे पति जी हैं, जौन बैठ के आराम से खाए रहे ना, ई जइहैं दुकानी पर। और जेठ जी तुम आराम करो, जेठानी जी तुम अब हमरे साथे आराम करो। अब बहुत होइ गा अत्ते दिन से अन्याय तुम्हरे पंचन के साथे। अरे, ई का कहतू छोटका? अम्मा जान जइहैं ना, तो फिर बहुत हल्ला करिहैं। हाँ, छोटका वो नहीं दुकान जाती कब, उनका तो बिचरऊ का हिसाब किताब कुछ मालूम ही नहीं ना, गल्ला का बारे मा यहाँ। हाँ बच्चे देवरानी जी, तुम हमरी खातिर लड़ाई न मोल ली, हमका कौनो दिक्कत दुख तकलीफ थोड़े है। रहि गए घर के काम के बात, तो काम तो हमार फरज आए बहिनी करब। ए जेठानी जी, जेठ जी, हमरे साथे आओ। फरज जौन होत है ना, जतना वत्तई करा जात है, ज्यादा अधिक नहीं करा जात है। आ तुम्हें पंचन के साथे जत्ता अत्याचार भवा है, सब जानी गए हम दुइन रोज में। बहुत होई गा, अब हमरे साथे चलो। कहाँ चली बहिनी? ए देवरानी, फिर सोच समझ लियो, हमें पंचे खातिर नहीं बीती। फालतू में लड़ाई झगड़ा ना करे सासू अम्मा। सासू अम्मा का भाई तुम जनतू नहीं ना। हाँ, बहुत तेज है, बहुत लड़ंकिनी है, फिर तुमहू कहिया सुनइहैं हजारन गारी। हमका सुनइहैं? हमका सुनावे के इनके औकात ही है? हमका एक शब्द नहीं सुनाई सकती। बस देखे चले, इनका पता है कि हमार बाप ऑफिसर हैं, इनके चमड़ी निकलवाए ले, इनके नंदा सासन कई। हाँ, जौन बहुत अत्याचार तुम्हरे सबके साथे करे हैं। सूधे बड़ी आयु, बड़ी जेठानी आयु, तो बड़े का दर्जा तुमका पंचे न दिए के चाहिए, हैं? जेठ जी के बगैर घर भर खाना खाए लिया तो इनका कोई पूछता नहीं। अब कमाए के यही लावत है, गल्ला बैठा थे, सारी दुकानी चलावे तो घर भर इनका खर्चा चले, और इनका कोई ना पूछे, ना तुमका कोई पूछे। बहुत देख ली ना, चलो अब हमें साथे। चलिए चुपचाप आप लोग। ए जी, का है कहती देवरनिया, आप लोग आते हो? हाँ, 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 चलो बहिनी, चलो। अभी तक जो राज छिपाए हैं ना, इनका सारा राज निकालती हूँ, जिस राज के चक्कर में तुम लोग को धमकी दे रहे हैं ये सब। कौन राज छोटका, कौने का राज के बारे में बात कइ रहे हो? बस हमरे पीछे पीछे आओ आप लोग। हे बेटवा, जौन इतना सोना भरी गगरी जौन सिक्का मिले हैं, हम कही तो जब जब खर्चा खराबा अब लागा करी, एक एक सिक्का ब्याचा करा जाई। अरे अम्मा, दान दहेज मा मिले, चाहे जौन करव, आराम से ऐश मौज के जिंदगी। अउ का भैया, आ जौन भौजी का जौन सोने का सिक्का वाली गगरी मिली है, हमरे बियाहे में यहाँ कई सिक्का बेच के बढ़िया दान दहेज के बढ़िया सामान खरीदे नई नई। अरे हाँ, हाँ बहिनिया, वो का, अब तो कौनो बात ही नहीं ना, कौनो कमाए धमाए से मतलब नहीं, बढ़िया एक एक सिक्का बेचा करो। हाँ, हाँ, काहे नहीं, आप लोग सिक्का बेचना, आराम से ऐश मौज की जिंदगी काटना, ठीक है? अरे पतोहिया तो आ। पहले ही बताओ, हमारे जेठ जेठानी को इस घर में क्या दर्जा है, पता है तुम लोग को? नौकर की बराबर मानते हो इनको। अरे भौजी, तुम काहे इनके सबके लफड़े में पड़तू? नौकर नौकरानी तरह हइये ही इनके कौन दर्जा? ई कुछ है का ई घर के? बताओ, कहा हम पंचे रोटी दई तो इनका यह बहुत बड़ी बात। ओ हो हो हो, अब बोली नंदरानी। नंदरानी, तुम्हें पता है, दुकान के जितनी खर्चा है, जितना गल्ला है, यही कमा के लाते हैं, तो घर भर यहाँ बैठ के आराम से ठूंसते हो, समझ गई? ये किस तरीके से बात कर रहे हो भौजाई? तुम्हार इज्जत करी तो बड़े घर के बिटिया है, का मतलब नहीं कि उल्टा सीधा नंदरानी के बोलो। तमीज है कि नहीं बोले के? हाँ रीता, कैसे हमारी बहन से बात कर रही है? ऐसे थोड़े बात करी जात है। कैसे बात करी जात है, ये तुम लोग तमीज सीखो। ये जौन तुम्हारी भाभी है बड़ी वाली, इनके कौनो इज्जत है, हैं? अरे यार रीता, तो इमा हम का करी? उनके दर्जा जितना है, अपन गरीब घर की आही तो वतई दर्जा तो रही। तुम काहे परेशान हो रही हो यार? परेशान? यहाँ एक लोग के साथ अन्याय हो रहा है, वो सबसे बड़े आही जेठ जी, उनका घर में इतना अपमान हो रहा है, उनके कोई इज्जत नहीं, कोई वैल्यू नहीं, उन्हीं के कमाई सब घर भर खाए रहे बैठ के। ठीक है, आज की बात से तुम सुन लियो राजू, तुम दुकान पर जइहो, पूरा काम संभरिहो। अब जेठ जी आज के बाद से दुकान न जइहें। और नंदरानी, सास रानी, तुम दुई जनी मिलके खाना बनाओ, बर्तन मांजो, कपड़े लत्ते धुलो और सारे काम करो आज के बाद। अब हमारी जेठानी बहुत कर लीन, बहुत नौकरानी उनका बना लियो आप लोग। अरे मोरी मैया, ई का आया खाती मैं देवरानी आऊ? हे छोटकी पतोहिया, तोई का पता भी है का बोली रही? हैं? बड़के घरन के बिटिया आई का मतलब नहीं कि तोरी हम बकवास सुनब। हम काम करब, हमार बिटिया काम करी, तुम्हें पंचे के रहते भाई। मानित के तोही से हम काम करे के मना कर दी, नहीं का मतलब नहीं हमारे सर पर खोपाड़ पर चढ़ी जा। हमार घर है हमार, हम जइका जौन नियम बनौबे वैसे चले के पड़ी घर में, समझ गई? अगर इनका सबन का नहीं रहे के नहीं काम करे तो निकल जाए हमारे घर से, कौनो जरूरत नहीं ना हमारे घर में। ओ हो हो हो, सासू मम्मी जी, शर्म तो नहीं आ रही होगी कहने में? ये तुम्हारा घर है कि हमारे जेठ जी का? तुम्हें पता भी है? हमें सब कुछ पता है। ये हमारे जेठ जी के नाम पे हमारा घर है और हमारी खेती पाती, दुकान, सब कुछ हमारे जेठ जी के नाम पे है। अरे मोरी मैया, सब पोल पट्टी खोल दीस जत्ता अत्ते दिन से छपाए रहन कि ई सब हमारे नाव है। ई का कहे छोटका, हमारे नाव है? लेकिन जिंदगी भर ते अम्मा कहिन ई सब हमारे नाव है, हम जब चाहब जब तुमका घर से निखार दियाब। हे जेठ जी, तुम मानो या ना मानो, हमरे पापा सब कुछ पता करके घर में शादी ब्याह करिन है। ऐसे कहूँ ना कर देई, ई सब तुम्हरे नाम है। और जौन है कि तुम्हरे पापा जी जब खतम हुए रहे तो सब तुम्हरे नाम लिखाए गए रहे। हमरे पापा वकील उनके साथे रहा थे, पूरा इंतखाब खेती के पूरा हियाँ के डॉक्यूमेंट्स निकरवा के देख लिहिन सब। और ना मानो तो हमरे पास कागज है तुम्हरे नाम के। हरी मोरी अम्मा, हमका तो पता ही नहीं रही कि हमरे सौतेला भाई के नाम सब जायदाद प्रॉपर्टी है। आ तुम लोग कान खोल के सुन लियो, अब हियाँ पासा पलट गा। अब तुम लोग के बारी घर से बाहर निकरे के। बहुत हमरे जेठ जी का बेवकूफ बना लिहे सब जने। ई चाहिए ना तो 1 मिनट के अंदर घर से बाहर कर दे तुमका पंचन के घर से बेघर, और ना तो एक मिली खेती, ना एक चवन्नी, और ना तो जौन है कि एक जौन है कि, और तुमका या ना बूढ़ा समझ में रहा हो कि जौन है कि हम सोने के गगरी सिक्का हमें पापा दे दीहिनी। तुम जैसे लोगन का ना बहुत पहले से हम जानित हम लोग कैसे हो तुम लोग। सोने के गगरी नहीं, कुछ सोने वोने के नहीं, सब लोकल है सिक्का। का कहे पतोहिया, लोकल है? हमरे पंचन के साथ इतना बड़ा धोखा? हे रीता, तुम्हें पापा इतना बड़ा धोखा छल करिन, शर्म नहीं आई? वाह, जैसे तुम्हें पंचे बहुत शर्म लिहाज है कि घर में बड़े छोटन के कौनो लिहाज है, कहीं भी इज्जत करी जात है। अब बोल दिया नंदरानी, आज के बाद से तुमका बर्तन चौका करे के, रोटी बनावे के कि घर से बाहर भागे के? ये अम्मा, अब का कही हम? अरे बोल दे बिटिया ना, बोल दे, नहीं घर से बाहर भगाई दे, सब ई के हाथ में, कौनो सोने वोने के सिक्का नहीं लेके आई। आ सब घर दुआर, आ सब खेती जमीन जायदाद सब सौतेल बेटवा के नाम है। हम पंचे घर से बेघर कर दिन जाबे ना करबे तो। हे भौजी, हमका माफ कर दियो, घर से बेघर ना करो, सब कुछ काम धंधा करब। हे बड़की भौजी, बड़के भैया, हमका माफ कर दियो। बता भला, इतने दिन से उल्लू बनाए रही हो अम्मा हमका, आए? जब हम जानित ना कि हमरे ना सब कुछ, तब तुमका हम अच्छी तरीके से बताई, जौन हमेशा हमका धमकी द्यावा करतू रही हो। हे जी, कौनो बात नहीं, जौन होइगा तौन होइगा, लेकिन ठीक है, सासू अम्मा हमरे नाम है, लेकिन हमका कौनो गुमान नहीं न, वही के घमंड नहीं न। बस हम तो यह चाहे शुरू से कि अच्छे सब जने हिल मिल के रहवत जाओ। सही कहे हमारी बड़के भौजी, अब हमका अपनी गलती का एहसास होइगा। तुम्हरे इतना कुछ, तुम्हरे पंचन के नाम रहते भय कुछ भी घमंड नहीं न। हम पंचे झूठी नहीं कहीं जानित रहन कि हमरे नाम है, तौन अत्ता घमंड रहा। सब घमंड चूर चूर कर दीन छोटकी भौजी आए के। अगर यही भी ते आईना न दिखाई ना, तो अब ना तुम पंचे मान के ना रहो। ए राजू, अब तुम सुनो हमार बात, काल से जेठ जी दुकान पर न जइहें, तुमहिन का जाए का। अरे यार, हम तो कुछ जनता नहीं न, कसक दुकान में यहाँ सौदा सब लोग का बेचा जात, का धरा उठावा जात। सब महतारी गलती आए हमरे, कबो हमार महतारी हमरे काम करे दीनी हमका? यही से तो आज हम पीछे हैं न तना, नहीं हमहू ना कुछ करत होइत, अपने दुलार प्यार में हमका बर्बाद करे हैं। सही कहती रे पतोहिया, यहू कहिया बेटवा के हमें सब कुछ सिखावे के चाहत रही, लेकिन मोह माया में सब बेकार कर दीना। हे बड़का बेटवा, हमका माफ कर दियो, मैं छोटका बेटवा कहिया सब कुछ सिखाई दियो, अपन इतना लायकदार योग्य यहू के बनाई दियो। लेकिन आज के बाद वादा करी तो तुमका पंचन के हम कुछ ना कहबे, बस ई घर में रह दियो, साथे मिले हमार बिटिया काम और धंधा कराई। जेठानी जी, अब तुमका डराए के कौनो जरूरत नहीं। धन्यवाद छोटका, तुम तो हमारी आँखी खोल दियो आज। कम से कम हमारी संगीता के मान सम्मान इज्जत तो मिल पाई घर में। हे संगीता, अब खुश हो जाओ, आज के बाद नौकरानी बन के ना रहे के पड़ी, रानी बन के रहे। आ दुई जनी हिल मिल के काम धंधा करे। हाँ छोटका मंझिला होरी, ठीक है, देख लियो कितनी अच्छी तुम्हें देवरानी मिली। सही कहे जी, हमारी देवरानी बहुत अच्छी, सास तो अच्छी नहीं बन पाई लेकिन देवरानी बहुत अच्छी, हमारी बहिनी की तरह एकदम। आज के बाद घर के ई मालिक असली हम हन। अब हम जौन कहबे जौन होई, लेकिन हम अपनी महतारी की तरह नहीं हन कि सबका परेशान करी, सबका साथे मिलके चलबे हम लइके। हाँ जी, सही कहे, हम पंचे वही तरह के नहीं हन। हे बड़के बेटवा, कतना कही है, कतना ताना मारी है हमका। हे बड़की पतोहिया, कतना ताना मारी है। आज अपनी गलती पछतावा होई रहा, तोरे पंचन के साथे बहुत गलत करेन रे। कौनो बात नहीं सासू अम्मा, जब से जागो तभी से सबेरा। देखे भैया बहिनी मोरे, आप लोगन का बाकी ये वीडियो कैसी लगी? दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, ई तन की प्यारी प्यारी वीडियो देखे के लिए। तब तक के लिए बहिनी मोरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।